राम खिलाड़ी, जमहन गलती तोहरो है, ये हरबा हथियार उठाए काम नाहीं चली। जैसे मेहरारू कौनो मंगनी दिए चीज हुए, हैं? काहे के दइ डारेउ आपन मेहररुआ तू? अब मंगनी दइ दिहब तो अब झेलब झंखब, जेका देहे है उ तेकर शराफत हुए कि तुहें वापस करे कि ना करे। अब ये हथियार उठाओ, कतल फौजदारी करो, दुनियादारी करो, ये कुल हमरे समझ में आवत नाई, जानो कि नाई जानो? जैसे तुहें नाई जानकारी है, तो तुहें हमसे पूछे के चाही कि नाई पूछे के चाही? 1000 मनइन पर 950 मेहरारू बाटी पूरे यह देश में, जानो? 50 जने का वैसे घूमे के बाय। तब एकरे वजह से तुहें मेहरारू संभार के राखे के रहा, नाई राख पायो, तब अब जौन है बैठ के तू खंजड़ी बजाओ, चाहे जवन करो, हरबा हथियार तो ना प्रयोग करे, जब का बताए जाई बाय। नाई, नाई, यह में एक तरफा बतकही ना बतुआ पेलई काका, जैसे यनकै सगे भाई रहे, एक जनम दुई दलियो नाई दादा। अब ये कुछ सोच समझ के जब मेहररुआ वन्है दइ दिहिन, तो मने हड़प लेक रहा वन्है राम पदारथ का, हाँ? ई बात बर्दाश्त के बहिरे है। एका बताइ देत है, यनका थोर बहुत जो रुपया महिया 10 पैसा गलती है, तो 90 राम पदारथ के गलती है, जानो? हम कतल करे के पूरा प्लानिंग बना ले हैं, या नहीं मार डारब, जेल में जाए के हम रहब अब। अब हमार मोह भंग हो चुका है यह दुनिया से। हम कुछ न जानी, कुछ जनता ही नहीं है, हमरे कुछ सूझत नहीं, हमरे आँखी में खून सवार है, छोड़ब नहीं है। अरे तो कुछ हम मने खाद खाए हन, हमरे नाई खून पानी देह बा, हमरे जंगरे कमी है, आओ किनरवा तू, किनरवा पहुँचब, देखब का हाल तहार हम करी है, या कई दाई धई कई गुआज दिया, मनई हो जाबो। अरे तो का थमाओ हो राम पदारथ, थमाओ तनिका, ठीक है? जबरई बतुआए चले, ओकर मेहररुआ भाड़ा पे लिहो, ओकरे बाद धई कई गुआज दिया, तू ही हव ना, अब कहूँ चमनाई मनई बाटे गाँव में यहाँ, शांति से संयम खड़ा रहो, का बताई दे बात। राम खिलाड़ी, तू बताओ, यनकै तोहार का तय तमाम भय रहा, कौने बात पर आपन मेहरारू तू एन्हे दे दिहवा आखिर? का बताई दे काका, ये हमार भाई हुए, बड़ा बाटे, प्रधान आ रहे, उ जौन प्रधानमंत्री आवास आ, ओकर सूची बनावे आए रहे। तो अड़चन रहा इनके मामला में, प्रधान कहिन जेकर जेकर बियाह भय में और लड़का वाला है, तेही तेही का आवास मिली। तब हम कहेन कि भैया हो, तोहार बियाहवा तो भय नाई बा, हमार मेहररुआ कुछ रोज खर्ची तू लइ लियो, अब आपन जाओ नौवा उवा लिखाए के आवासवा पाई जाओ, ओकरे बाद में तू आवास लइहो, हमार मेहरारू हमें दइ दियो। काका, यह बात रही साफ है साफ। यह पता नहीं का जादू टोना मंतर कइ दिन कि अब हमार मेहररुआ लइ लीन, आवासवा लइ लीन, कुल लइ लीन, हम कौनो दीन मना भयन काका। राम पदारथ, ई तो अत्याचार होए हो, सोझे सोझ अत्याचार होए। भाई बंधु के साथे अत्याचार नाहीं करे के चाही राम पदारथ, बहिरे कयाओ चल जात है, लेकिन भाई बंधु काहे से कि उमरिया भर सथवे रहत है, और जय दाईं देखत है तय दाईं सरापत है, मनई का उच्छिन्न कर दियत है। यही से भाई बंधु के साथे इतना बड़ा घटियाही न करो तू, मेहररुआ जनके वापस कर दियो, आवासवा तू पाइन गयो, तो काहे जबरई वाला काम करत बाटे तू? काका, हम थोड़ो कुछ इनके मेहररुआ हड़पे बाटेन, इनके मेहररुआ नाहीं जाए तैयार बा इनके लगा, तो हमार कौन गलती वमहन है? जैसा ये अगर इनके बस मा हुए तो मेहररुआ बुलाइ लिया जाए, तब लेहे जाए। अब जब आखिर तोहरे सब जबरई पेले हो, हमई गलती निकालत बाटे सारी, पूछो इनके मेहररुआ समनवे बा, कौनो मने आड़े वाल तक बात हुए। तब भैया कुछ ना हो पाई। जानो राम खिलाड़ी, अब तू कहूँ दूसर जुगाड़ लगाओ, कौनो मेर के कुछ होए वोए ना पाई। जब मेहररुआ तोहार धोखा दे दिहिस, अपने माल में खोट तब परखैया कवन दुआस। जैसे तू छोट के बाटे, देहिया में तोहरे मने मांस वास कम बा, हड्डिया हड्डिया खाली है, और राम पदारथ बढ़िया खाए पी के देहिया बनाए बाटे। और आवसवो पाई गए, वनके चारी चूर बैठ गए भैया तोहरे वजह से। तो अब फड़फड़ाए कौनो फायदा नाहीं बाय। अब जवन भगवान करत है तवन नीक करत है। तोहार उमरिया अबहीं बहुत फाजिल भय नाहीं बाय। जुगाड़ करो कौनो मेर, बियाह गवन फिर से कर लियो, प्रेम से रहो और का बताई देई। प्रेम से तो अब तब्बे रहब जब इनका हम कतई काट डारब, छोड़ब नाहीं इन्हें हम। अगिले 7 दिन का दिन धरित बा, इन्हें धरती जिंदा भर नाहीं छोड़ब, हमें का बताई देई है।